मामा आवत है। मामा आइए ना, मामा आइए। कहाँ रहा मामा इतना दिन तू? ओ मामा, खिचड़िया बिठा के आई है। भैया, घाम होता ही ना रहा, बदरी रहा, का करी भैया? बिना नहाए वहाए चला आया मामा। का करी? चला, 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 नहवाई देई तोहईं। कहो राजू, ऐसे गन्हाटे चला आया, कितनी बेइज्जती हमार सबको होए मामा। अरे तो का करी भैया, देखा था बदरी उदरी भाई बे। आ तो घमवा भरा मामा। अब हाँ तो घाम, अब हाँ होत का का ले आई है, गट्टो ओट्टो ले आई है? कुल लाए है भैया, कुल लाए है, गट्टा, कुल चावल। टाइट होइ गयो, दांते फूटे के ना फूटे, का हो, राजू, कुल कड़ा होइ गयो मामा। अब का करी भैया, कड़ा तो होइ गयो होई। अइबा उकिहत नहाया धोया नहीं, कम कम कहो राजू, ऐसे अब हैं होए कि उनके मामा गन्हाटे आए हैं। जरिए बीत गई। अरे का करी भैया, गर्मी ये ठंडी है बढ़ ये भैया, घाम होता ही नहीं। या राजू, चीलियर पर ये देहिए मामा। बैठा, बैठा, रस वस घोरवाई तब। हाँ, हाँ। अरे राजू, देखा था मामा का दशा बा। अरे राजू, बताए होता हम ही कपड़ा ले जाके देत राजू, नहवाए देत तो का हैं। करी भैया, ये बदरिए के मारा ना नहाए के मिलत, मने कपड़ा धोवे के मिलत बा। अच्छा, हाँ। बैठा, बैठा, चाय, माठा उठा मंगवाई तोहईं, रस वस घोरवाई, हाँ, बैठे, भाई। बैठे। बैठे, पहले, बैठे। पहले चाय पियावा मामा पहले चाय के। बनवाई जाए। चाहिए तो आराम से कह दे ले। और मामा मामी भले हैं? सब भले हैं भाई। हाँ। सब बाटे। लड़के बच्चे? सब बाटे। खेती बाड़ी? ये खेती वहाँ बढ़त ना है भैया, छोटे छोट खेती है भाई। हाँ। बढ़त ना है बे। भैंस की बियान बे? पड़वा बियान। पड़वा बियान में? हाँ। तब तो इनेरी उनेरी खाए के मिले मामा। हाँ, बिल्कुल आवा एक दिन। आई? हाँ, बिल्कुल आवा। ए, चला एक दिन मामा के यहाँ चल जाए। खियाई इनेरी, इनेरी खाए जाए, पड़वा, हाँ। के इनेरी खाबा? हाँ। भैंसिए के दूध है। अरे भैंसी, हाँ, तो पड़वा बियान में। पड़वा बियान में पड़वा, राजू। अच्छा, पड़वा बियान में। हाँ। घरा फोन कर, मामा आए हैं। हेलो। हे दयाराम दादा, दो ठिन चाय ले आवा, मामा आए हैं, वो खिचड़ी लेके। हाँ। हाँ, चाहिए मंगाओ, घरा फोन करे। घर लगाई देते हैं। हाँ, घरा लगाओ तुरंत, कह मामा आए हैं। चला पहले इनका नहवावा। अब कुर्ता पैजामा नहीं पहरिया हुआ कायदे से। एक ही वही कपड़वा धोए वाला बरसा दे दिए तो। अच्छा, वही, हाँ, चीलियर पर गया है इनके। रगड़ रगड़, वही घरा लगाओ कोनो राजू। बहुत खजुआर भैया, का करी? माठा उठा होता कि न्याय? अब हाँ, इनरी बनत हो राजू। अरे गाइये जौन बियान भी है। हाँ, ओकर माठा होत भैया। तब का राजू झूठ बोलता, घिउ उ होए ना। थोड़ के बाद ढेर ना घी है। अरे हाँ। मामी कजरवा लगावत ही न्याय अबई। अरे लगा ना भैया। आज नहाबे न्याय दिए तब न्याय लगा इनका। अरे भैया नहा ना रे आजकल। मामी अपने काजर लगावत हिन इनके ना। हाँ। हाँ। वो काजर देथिन, टुकली देथिन, हाँ। लाली लगावत हिन। अच्छा। हाँ। तोहई गन्हात है राजू। ऐसे रहबा मामी छोड़ चली गई ही। और तू सोए कथा बते बाटा। हम सब देखा मामी के। अरे समझा तो सकत है। अच्छा। हाँ, समझाए दिया ना। समझाए नहीं, लेकिन यस गन्हात जिन रहा, कायदे से रहा मामा। चला ठीक बा भाई। ए, घरा फोनवा लगावा राजू। लगावत है। क्या बात है सर। मामा आई हैं, जल्दी करा। हेलो, हाँ, तो ऐसे एक मामा आई हैं खिचड़ी लेके। क्या बात है सर। तो का करी, लेट आई हैं तो मैं हम का करी, आई हैं पानी रच के ठंडा हेरे रहा, उनका नहावा एक बार। अरे राजू, गरमा के पानी नहावा जाए। भैया, हम बलुक अरे ना भुला के गरम कहा रहे, गरम पानी कहे हो, गरम पानी हाँ, कहे। पानी खौलाए रहा है। पानी खौलाए रहा है, धुआं निकलत रहा है। हाँ, तब तो नहाए ले। आज मामा के नहवा दे, वह कपड़ वाला ब्रशा ले चली एक। हाँ भाई। ठीक। रगड़ रगड़ चीले रूलर जाए छूट। अरे साहब। चला, चला, चाय ही आवत बा, पी लिया तब चला। गठरिये मामा बड़ी छोट बे, का का बा एमे? अरे कुल बे भैया। थोड़े थोड़ कुल। थोड़े थोड़। चला ठीक बा मामा। जानत है? तोहार मामी ओतना कह दिही। अरे ठीक बा मामा, मतलब तोहार मन ना रहा है। अब का करी भैया, मामी पठाई ने नहीं, और वहीं ना आए रहे। मन ना रहा है। जय हो जय, मामा आए हैं। चला ठीक बा मामा, बैठे। बैठे, चाहिए आवत।